ए हो। का हो? केस यहाँ बैठा है साँड़ मतीन? का करी? जाए कतौ हाथ पैर चलावा। अरे तोके काम का बा, ई बताओ। हमें ई कहत रहे मार्केट जाए के बा। हाँ, हाँ। हाँ तो पैसा द, शॉपिंग करे के बा। अरे पगली। 2000 रुपया दिया। ले पकड़, गिन ले। एक, दो, तीन, और अभी तो रुको। ई पैसवा काहे इतना नरम बाटे? अरे उ मुड़वा के धई सोई रहू ना, ई बिना नरमाई गेऊ। अच्छा। अरे भाई, ये सारुआ दिया था। ये भौजी बड़ा नोट गिनत हो। अरे ये जाते शॉपिंग करे गुड्डू भैया। शॉपिंग करे? हाँ। कहाँ पाऊ ही? हे आहेन दे है ना। अरे चुरने वाली नोट है, डुप्लीकेट। बोलो, बहुत दोगला बाटे। नदी के गाड़ू दहिजरू रहती तो हम गदेला, गदेला दिखाते। अरे हाँ, हाँ, अरे गोलू मम्मी। हाँ, गोलू मम्मी, गदेला दिखाती, नदी गाड़ू आया जिन, अगर आई ये ना, तोहरे मुड़े में बार मिल नहीं नदिया गाड़े। दहिजरक नाती। हमारा ई लई जा अपन चूरन वाला।